उनकर पता ही न बा, हम दिन भर गोहूँ बनाए कि लड़कन देखत ह, निकुरा सिकुरा बहत बा। अब ना सब आज 3 दिन से गोहूँ झुरवाए, न उनके मूड़े माथे उनका तनिको टेंशन है, न फोने में हरदम बिजी रहत है। वो बाटेन देवराऊ निपोरी जवन बाटेन, वो नाहीं हरक सकतेन। और दू दू ठे लड़के हमारे परा हैं बिना खान पिए कि नाहीं रच खियाई दे उन्हन के। हम गोहूँ बनाई, काऊ काऊ करी। बाटिन आज हमरे हाथे सुनवाई नहीं है। खाए हो बिट्टी? लड़कन के हमरे देखत है, वहाँ कौनो नहवाउबो नाहीं के हैं। नहाए नाहीं रहू बिट्टी? चाची नाहीं नहवाए रही? हाँ? नहवाए नाहीं रही बिट्टी? नहीं। देखत है हमार फूल अस बिटिया कैसे करिया भइया हत गई है। इनका सब का बतावा। अजुए तनका हम जहाँ चार बात सुनाए, त अजुए सुनाए सही न होइ जाए, जौन दिन में फोन में बिजी रहत हैं। का रे छोटकी, कहाँ गए रे? बिना तोर फोनवा एक दाँय कटत है। जल्दी आ, एक गेहूँ बनवा ले। तो कौन हमार दीदी बुलावत है? मैं फोन करत हूँ। का बे दीदी, तू बुलावत हूँ? अरे, तोहार कुछ करे के मन कहत है कि नहीं? दिन में फोन में बिजी रहत हूँ, कितना वो खाली रहत, वो कमाई जाए, हूँ तोहका हरदम फोन करे रहत है। हाँ? दू ठे लड़कियाँ हमारे यहाँ नान नान हन, खाए बिदु ऐसे परा है ना भाई, तू खाना पीना ना दे पाऊ तू। चल बिट्टी, खाना दे। चल बिट्टी। लाज शरम ठमाई जान धोए पी ले गई है। चल बिट्टी, खाना दे, चल। रहा खोई रहा न, कायदे चली जा वहीं, अपन वहीं लिया के चला जाए, वहीं रहू अपन। हम ये भूजा जीन बहुत जीवी वाले हैं वहीं। ए छोटकी। हाँ दीदी। आउ बैठा, तोका समझाई देई, त बहुत लबर लबर करता है, बैठा तोका बढ़िया समझाई देई। बताओ। बहिनी, हम अकेले ही मरे थे, हम वो कराई है, वो करा। तोरे कुछ करे के मन कहा था कि नहीं? ला कुछ कराई ला, तोका कुछ पॉइंट वाली बात बताई देई। चलो। बिनत रहा गोहूँ। का रे छोटकी। हाँ दीदी, बोला। तोहरे नाई बाटे। हाँ। आ हमरे नाई है। हाँ। कैसे होए बहिनी? अब का करबू अब दीदी? मौसम बदलत बहिनी, कैसे होए बताओ। अब बतावा का करबू तब? अरे कुछ सोचा। का सोचत जाई दीदी? मिलाइ दे तू बहिनी। तू अपने वाले के बोलावा, तब हम अपने वाले के बोलाउब। चला ठीक बा। ना तू हमरे वाले के लाइन मारे लगबू, तब देखे के बाद। अरे बहिनी, अलग अलग मिल जाए। चला ठीक है दीदी। बोलावा। तू पहिले बोलावा, दुनो जने साथे बोलाई के मिल ले जाब। चला ठीक, बोलावा। का रे छोटकी। हाँ दीदी। जौन हाउ लड़कवा आए रहा, हाँ। बड़ा निक रहा रे। का चक्कर उक्कर चलता है का दीदी? हमार ओसे कवन चक्कर बाटे? लागत तो बाटे, तबे कहते हो कि हम बहुत निक लागत रहा। तोहरे बा का के चक्कर? नाहीं, हमार नाहीं दीदी। बताए चाहे कि हम केहू बताऊ ना। हाँ, बाटे तो वो है। अरे बताए का हम जाते केहू का है, तू हमारे दिल का हाल जानता हो, तोहरे दिल का हाल जानता है। हाँ दीदी, वो तो है ही है। बताए तो हम दोनों जने समझ के रह जाए। ए, का दीदी? तोहार कहाँ बाऊ? वो नहीं है। कहाँ?